हेलो यूट्यूब फैमिली, जय माता दी। तो आज हम आए हैं भैया बहराइच मरी माता मंदिर। तो प्रसाद ले आए हैं, माता रानी का चढ़ावे जाइत है। बस वहाँ सामने माता रानी है, गेट पर हन हम। तो हम सोचेन थोड़ा वीडियो बनाइ ली, आप लोगन के यहाँ दर्शन कराइ दी माता रानी के। तो अंदर मंदिर मा पहुँच चुके हैं हम और प्रसाद भी पुजारी महाराज का दे दिया है, क्योंकि भैया कोई शूट करे वाला नाहीं रहा, तो अपने नाप सब करत रहेन, तो सब पूरा बराबर नाहीं कर पाएन। तो थोड़ा थोड़ा वही में यहाँ हम शूट कर लिया वीडियो। तो प्रसाद हमार चढ़ि गा और प्रसाद पाइ गए। आँचल मा देख लिया जाए, माता रानी के चुनरी प्रसाद हम पाएन हैं, आशीर्वाद माता रानी के। पुजारी महाराज दिहनी प्रसाद चढ़ाए के हम वापस, मतलब फिर जहाँ से प्रसाद लिया रहा तहाँ पर आइ गए हैं। आप लोग देख लिया जाए, सब दुकान लगी हैं, सजी हैं, कितना अच्छा लागत है। आप लोग आओ भैया, माता रानी के दर्शन करो और माता रानी से आशीर्वाद लियो। देख लिया जाए आप लोग भी, सब पूरा तो सामने मंदिर है। बस बहुत ज़्यादा हमें ब्लॉगिंग करे नाहीं आवत है भैया, ये वजह से ज़्यादा हम वीडियो नाहीं बनाए पाए हैं। आप लोग देखो, हमरे वीडियो का शेयर करो। अगर पहली बार हो हमरे चैनल पर तो आप लोग हमरे चैनल का सब्सक्राइब करो। फिर घूम के आइ गए हैं माता रानी के मंदिर के एकदम जस्ट सामने। देखो घंटा लगा है, बंधा है। और पीछे जौन है, पीछे का सामने एकदम माता रानी के मंदिर के सामने भगवान भोलेनाथ के मंदिर ही वो यादे। देख लिया जाए भैया, दर्शन कइ लो। सबके कहना है कि मतलब बरसात में यहाँ ये पूरा पानी यहाँ तक, जहाँ भोलेनाथ बैठ हैं वहाँ तक पानी एकदम भरा रहत है, इस सीढ़ी तक। इस समय मतलब नाई है, सूखा है। तो देखा जाए भैया, दर्शन करो भोलेनाथों के, भगवान से आशीर्वाद लियो। अभी कुछ सहेली हमार हुए हैं, देखा जाए सभी लोग कन्या पूजन होत है, जी के माता रानी मन्नत पूरा कर दीन ही। सब कोई आपन खवावत पियावत है। हमहू भैया पहली बार गए ना, हम माता रानी के दर्शन किया नहीं है। हवन कुंड, यहाँ पर हवन होत ही माता रानी के। तो देखा जाए, मेला के आनंद लिया जाए और आप लोग आवा जाए बहराइच मरी माता मंदिर, दर्शन किया जाए, माता रानी से आशीर्वाद लिया जाए। तो जितना ये हैं ब्रह्मदेव बाबा, ये सामने बजरंग बली महावीर मंदिर है भैया, लेकिन हम बहुत जल्दीबाजी मा गए ना और हमें पता नहीं रहा सब कुछ, ते वजह से गए हनुमानो जी के दर्शन किया। मतलब जितना हमसे होई सपरा उतना भर किया भैया, और फिर वापस चल दिया, क्योंकि 10 बजे मंदिर पहुँचना है, हमार 11 बजे से ट्रेनिंग रही, तो फिर वापस आए के हमें बहराइच आवे के रहा कार्यालय जिलाधिकारी। तो देरो होत रहा, तो प्रसाद चढ़ान माता रानी के दर्शन किया। मैं माता रानी के दर्शन के सौभाग्य प्राप्त भा। तो वापस हम चल दिया है। ई माता रानी के मेन गेट हो, जात मा वीडियो नाहीं बनाए पाएन, तो हम सोचेन लौटत मा वीडियो बनाइ ली, आप लोगन का दिखाई दी। तो ई मंदिर से निकले के बाद ई सब रोड पे यहाँ आप लोग देखो। अब हम लोग फिर बहराइच वापस आए थे ऑटो कइ के। 11 बजे से हमार लोगन ट्रेनिंग लगी रही। ये हमार मंजू दीदी हुए, बहुत हमार पक्की सहेली हैं। इनका वीडियो आप लोग देखा गा है, शॉर्ट वीडियो में यहाँ गवा है दीदी का चेहरा। कुछ दीदी और हमरे साथ में है, लेकिन सबके चेहरा सब ना यूट्यूब पर आवा चाहत है। तो सामने बैठी हैं, चार लोग गए ना साथ में यहाँ। तो अब हम आई गए जहाँ ट्रेनिंग होए है, जिला कार्यालय, तो ये तहसील मा पड़त है, वहीं पर हमार लोगन का ट्रेनिंग लगी रही आपदा प्रबंधन का। 4 बजे तक ट्रेनिंग भी होइ गई भैया, अंदर के वीडियो नहीं बनाए पाए ना। शाम का 4 बजे हम वापस, मने सेंटर से निकल के गेट पर पहुँचन है। अब हमार लोगन बस का इंतजार होत है, कब बस मिल जाए, कब हम घरे पहुँच जाई भैया। तो बस नाई मिली तो थोड़ा और चला गा। पानी टंकी पर पहुँचे के बाद हमें लोगन का बस मिला है, तब हम लोग वहाँ से चलेन है। बस कुछ ही देर में हमार वीडियो समाप्त हो जाई। तो जितने लोग हमार वीडियो देखा जात है, अगर हमरे चैनल पर नए हुए तो चैनल का हमरे सब्सक्राइब कियो, वीडियो का शेयर कियो। बहुत बहुत धन्यवाद आप लोगन का। वीडियो का हम एठिन